होइ गई, कुछ कहियो नाहीं पाइत कि हाँ कुछ कह पाई बुढ़िया का अपने। सुबेरे से कामे में खटत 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 ई जून होइ गए, तनका घाम भा बाटे, ये आइ बैठी है, लेकिन अब्बा कौनो ओर से आई तो चिल्लाते आई। दुलहिनिया, ए दुलहिनिया, दुलहिनिया, ए दुलहिनिया, कहाँ है नगिनियो? आइ गे, आइ गे, भतार काटी नहीं के, आइ गे चिल्लाते। कहे ना बहिनी, अब्बा जौनी ओर से आई, फटके नटिया आई। कहो बसंते के नानी, एतना देर से हम ढूंढत हई, तू कहाँ हयो? और एतना नीक घाम भय बाटे, घमौनी करे तू बैठी हयो। ई नाई कि अच्छा कपड़ा धोई दे, नल पे धरे हैं पसार के, कि जाए धोए धाए दे, सफाई जाए, तनका घाम भय बा झुराई जाए। यहाँ बैठ के घमौनी करे यहाँ है, न घमौनी करे से उ बाटे। अरे सासू अम्मा, अबही नहीं कुल काम कर भाई के छुट्टी पान है, अबही नहीं आए बैठे ना, तनका घाम भय बा, तो गोड़ा बहुत ठंड होई के बाटे अम्मा, तनका का घमाए ले, अब तब लागे जाई था धोई था। अच्छा, तुहे हम घमाए लेवे देई? जाए के कल्ले से कपड़वा धोई दा, ओकरे बाद हमें खातिर एक कप चाय बनाए लावा। जानियो कि नहीं, अबिन गोबरो पाथे के बाटे। का? अबिन गोबरो पाथे के बाटे? नहीं अम्मा, बिहान पाथ देब, आज कपड़वा धोए के फैलाए देई कुल। अब गेदहरवा कुल पढ़ के आई जइहें, तो हम कैसे कैसे का करब? हम बहुत थक गई अम्मा, आज नहीं बिहान हम पाथ देब गोबरा। अरे हे, ढेर हमसे जबनिया ना चलाओ, जितना कह दी उतना कह ढारा, समझो कि नहीं? कपड़ा धोई के चहिया बनाए के हमें दे दे, ओकरे बाद जाए गोबरा पाथ ढारियो। ढेर नौटंकी हमसे ना करियो, समझो कि नहीं? या तोहार दादा नौकर बैठा के नहीं गए कि हाँ, तू बैठ के खाइयो, नौकरवे कह देइहैं। ठीक बाटे अम्मा, अब जात है कपड़ा धोई के तब लागे पाथ देब गोबरा। भुलाई जा तू का? कपड़वा धोए के बदिया एक कप चाय बनाए के हमें दे दियो कड़क। हम ही बैठी है, और अगर अब चहिया नहीं आई गया ना, तब देखा तोहार हम एको करनी छोड़ब नाई, समझू कि नाई? और नाई तो कपड़ा धोए के बदिया चहिया लाए के हमें दे दिहू। ठीक बाटे अम्मा, याद बाटे, जात हई। देखा तू बहिनी, आजकल का पतोह मूड़े बैठा सोती मूड़े पे, लेकिन हम उमेर सास नाई है जो उनकी मूड़े बैठाई बन है, और जितने मूड़े बैठाए उतने ये करनी कराई हैं हमसे। यही के नाते बाबू हम मूड़े पे नाई बैठाई, तोरे लोन बैठाए हो तो उतार दे, अबहिन समय बाटे। अबहिन तू ताकत हो नानी नहीं के, नहीं जा सकत हो यहाँ, चली जा यहाँ से। जात है अम्मा, जात है। देखो बहिनी, ऐसन तो हमार सास बाटे, ई नाई सोचे समझत कि अच्छा पतोहियो इंसान हुए, तनका उहो बैठ के आराम कइ ले या घमौनी घाम के आए बाटे तो तनका घमाई ले। नाही, बस ऑर्डर पे ऑर्डर, ऑर्डर के फरमाइश होए के चाही। अब का करी, हमरो माई दादा गरीब रहीन है, ऐसन घरे लायक ढाप दीन है, नाई जानत रहन इतना सांसत होई, नाई तो अइला न होइत। चली बहिनी, चहिया बना के दे देई, नहीं तो अब फिर आई कर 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 करत। चला बहिनी, कपड़ो धोई दियन है, बूढ़ा के चहियो बना के दे दियन है। अब चली तनका यहीं पिछोरवा बैठ ली, अगवा तो चहिया पियत ही, कहाँ इतना जल्दी आई जइहैं। यहीं बैठ के तनका ला घमाए ली, तब लागे हम जाई गोबरा पाथी आई, नहीं तो दादा आज हमार कारनामो ना एको छोड़िहैं। जब देखो तब हमरे दादा के लग तक पहुँच जात ही, उनके और का आवत है। का बताई दी बहिनी, बड़ी चंठ बूढ़ी बाटे, एकदम जान लो जेरा एकदम जराए रहत है हरदम। लेकिन का करी हमहू, करे के पड़त है, मजबूरी बस बाटे कि हाँ करे के पड़त है। अब बहिनी सोचत होबा कि कौन ऐसन मजबूरी बाटे, काहे करे के पड़त है? तो बताई दे, मजबूरी इहे बाटे कि हमार मर्द बाटे निकम्मा, उ कमात मत है नहीं, कमात हईन तो ससुर जी कमात हईन, तो यही के नाते गुलामी करही के पड़ी। अगर हमरो मर्द कमात हो 2-4 रुपया तो हमहू अकड़ के बोलित, हमहू चढ़ के बोलित, हमहू नहीं केहू के सहित, लेकिन तो अब का करी, न कमात हईन, न हम बोल पाइब। ई के नाते ये कुल मजबूरी बाटे बहिनी, सहे के परत बा, करे के परत बा, कैसे गुजर बसर करे के बाटे। नैहर तो इतना अमीर बा नाई कि हाँ अमीर बाटे, जाई वहीं 2-4 महीना तनी रह लेई। अब जैसे नाव लेब कि ये अम्मा चली जाई तनका घूम आई, तो कहिए कि अरे का तोहर दादा माई दिए हैं जौन दौड़ दौड़ हरदम जात हूँ नैहर में, का धरा बाटे वहाँ, कहूँ नहीं जाए के बाटे। तो बहिनी चुपाई मार लेई थे, जब कहियो कहा थी तो जाई थे, 1-2 दिन का घूम आई थे, ओसे ज्यादा वहू नहीं पर रह पाई थे। का करी बहिनी, माई दादा के बहुत याद आवत है, लेकिन अब पति निठल्ला रहे के नाते नहीं तो हमहू उन्हीं घुमाने आई जाइत के रोक पावत हम। बहिनी, इहे कुल बा मजबूरी, यही के नाते इनका गुलामी सहे के परत है। रुपया के एक बीरा पनवा गुजर कैसे होइए सजनवा। रुपया के एक बीरा पनवा गुजर कैसे होइए सजनवा। सास बिकी जइहैं, ससुर कि जइहैं ननदी नगिनवा, गुजर कैसे होइहै सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहै सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहै सजनवा। जेठ बिकी जइहैं, जेठान बिकी जइहैं, जेठ बिकी जइहैं, जेठान बिकी जइहैं, बिकी जइहैं ननदी नगिनवा, गुजर कैसे होइहै सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहै सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहै सजनवा। देवर बिकी जइहैं, देवरान बिकी जइहैं, देवर बिकी जइहैं, देवरान बिकी जइहैं, बिकी जइहैं ननदी नगिनवा, गुजर कैसे होइहै सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहै सजनवा। रुपया के एक बीरा पनवा, गुजर कैसे होइहै सजनवा। यह देखा नानी नहीं के, वहाँ से बोलन है, त यहाँ आइ के कोनवा बैठी है घमौनी करे। ई नाई कि जाई गोबरा पाथ लेई, दुपहरिया मनावत ही दुपहरिया। का रे, तोरे एक दाईं कहे समझ में नाई आवत, जदी तोर झोंटवा उखाड़ के मारी ना, तदी तोरे समझ में नाई आवत। कै दाईं कहेन कि जा गोबरा पाथ दे, जब कुल घमवा निकल जाई, तब ते गोबरा पाथ के का करबे, आ? बता। वे अम्मा, का करी, बहुत हथवा हथवा ठरी ग रहा, बहुत ठंडी लागत रहा, एक नाते हम कहन ला तनका घमौनी कैली, तब जाई पाथे गोबरा। नानी नहीं के, तोहरा ही खाली जुड़िया लागत है, और केहू के जुड़िया नहीं लागत। जब देखो जब पलाने रहत हिउ। जाए कलेस गोबरा पाथ के आओ ना, अब तोहर हम झोंटवा उखाड़ लेब, समझिउ कि नहीं? हे अम्मा, आज तनका आराम कैली, बिहान पाथ देब ना, बिहान आजो को बिहानो को कुल रोज तो पाथी त आजे खाली कहती, बिहान पाथ देब। तोरे एक दाईं समझ में नाई आवत, जौन हम एक दाईं कहि देई, ओका कहि देवा कर। समझे कि नहीं? हमसे ढेर जबनिया ना लड़ाओ, नहीं खदेड़ देबै लागे, जाए कहीं अपने माई दादा के लगे रहियो, कहियो देखा ना पर हमरे कहीं। ठीक बाटे अम्मा, जात हई, जाब पाथ देब। और सुन, ई 3 घंटा चार ही गोबरे पाथे में ना लगाऊ, सुकुर सुकुर। जल्दी से पाथ के, तो जाई के खेतवा में से कुछ आलकी पालकी ले आओ, आज साग बनावे के बाटे, हमार साग खाए के मन कहत बाटे। जाई के साग वाग खोट लाई, और संझा जूनी साग और भात बनी। का अम्मा, साग बनी? अम्मा, बहुत टाइम लागत है। अम्मा, बिहान खोट लाई, बिहान बनाई दिया सगवा। का कहे? तोर कमवा करे के मना नहीं कहत का? जौन कमवा कहत है तौने बिहान, बिहान, बिहान लगाए है। जा कलेस कई के जितना कहे उतना कई के आओ, नहीं तो तोर गोड़हरिया तूर देब। चली जा यहाँ से। ठीक बाटे अम्मा, जात है। का बताई बहिनी, ई सासुआ सास के नाम पे नागिन है नागिन, जब देखो तब डसी लियत ही। कब्बो नाई सोचत कि अच्छा हाँ सोझे मुँहे बात करी, जब देखो तब हरदम चिल्लाते चकरते आवत ही। ऐसा लागत है कि हम कोनो ऊ होई, जब देखो तब आई के चिल्लाए धै लेत ही, कटही कुकुरियन खानी। जाई बहिनी पाथ देई, नाहीं तब बहू खातिर कारनामा करी। एकदम मिनहा करन, दोबारा सोचन ला अच्छा कहि देई, कहबो किहन तो वो पानी में फेरी गए, जौन मेर हमार बूढ़ा हई। बूढ़ा हूँ, ये जरा कहता कि दबाई दी झचवा वाले के चल बस। का बताई बहिनी, आजकल का पतोह एकदम जान लो कि हरदम हुरिया ही परत है। जब देखो तब यहर से आओ, वहर से आओ, जेरे लुकवावत रहत ही। नहीं, एक काम ना कहा करे का, सब तैयार बैठे कह दियो, एक थरिया खाए कह दियो, बस वहीं खुश रहत ही। खाए खाए खाली बस मोटापा घेर लिए बाई सबके। अरे तो हमहू कम नाई है, उनका मोटापा झाड़ लेब, अगर इतने आराम करे फरमइहैं। बताओ बहिनी, घर में कौन काम रहत है? चार ठी गोरू हईन, चार ठी मनई हईन, बस गोरू बछरू करो, खाना पानी करो, बस ये इतना काम रहत है, और कौन काम रहत है? लेकिन वही उतने में थक जात है। जब नई नई आई हैं तो मालूम है कि कितना कमास होती हैं, बस खाली बतिये भर निकरत है। तो भैया बाबू बहिनी लोगन, ऐसे पतोहे के सर पे ना चढ़ावत जाया, नहीं तो ऐसे हमरे ही खानी तोहरो लोगन परेशान रहबा, ई जान ल्या। उतने भर चढ़ाए कि जितने से काम चली जाए। तो फिर चलल जाए, चलत हई अगले वीडियो में फिर मुलाकात होई, तब तक के लिए नमस्कार।